ललकवा, केतना देर लगाई दिहे। आ लाइत है बड़की जिज्जी, लाइत है, रुकी रहाउ, अतना जल्दी आनी है उ। अब बड़की जिज्जी, बैगो में का का भर लिहू दादा, एतना गरहू बा कि दोनों जनी पकड़ के लायन है त वाह है। हाँ बड़की जिज्जी, बड़ा गरहू बैग बा तारा दादा। आ कतना साड़ी लइके जाती बाटियो, आवे नहीं बा का जल्दी? लागत बा रहबू 10-15 दिन का। आ बड़की जिज्जी, जल्दी चली आयु, का करे उतना दिन रहबू? आ हमरे लोग जब आए तो हमन के साथे चली आयु। हाँ, काहे नहीं दखिना, बड़ा नीक कहती हउ तू। अब बताई, हमरे भतीजा के बियाह बा त इतने जल्दी हम कैसे चली आइब? आ जाबे तेलमान भतमान, बियाह बिदाई कुल हमें तो करे देखे के बा। आ भैया कहिन ना कि आयु बच्ची तो एक महीना तुहें रहे के परी। तो अब देख ले, यही मारा तो पूरा बैग भरेन है, तीन चार साड़ी धरेन है, फिर मैक्सी धइलियन है कि गर्मी वर्मी के सीजन बा बहिनी, गर्मी लागी। आओ भौजी कहिन ना आयो बच्ची, दुइ तीन साड़ी हम धरे हई नीक नीक खरीद के, वहू में की जौन मन कही आपन पहिरे ओढ़े। तब यही मारा तो हम जाइत बा। आ तू सब आयु, आपन बियाह उआह कइ लिहू, फिर चली आयु। आ हमार कवन, हम तो भाई हमें रहे के परी। आ तहारे हमरे में बहुत फर्क बा, जानियो। हाँ, काहे नहीं फर्क बा? ये तो अउरी हैं, आ का ना है, आ इनके हमरे में फर्क बा, जो यहाँ लुटी हैं, अपने भाई भतीजा के लूट के तब आई हैं। देखत है भैया बहिनी लोग, कवन मेर बतुआती हैं, आ तहरे हमरे में बड़ा फर्क है, जाती नहीं, किया जात बा तोहरे संग, किया कहत बा हमरे साथे आओ, जाओ रहा 2-4 महीना रहा, अइबा न करो। आ नाही दीदी, जाती नहीं दादा, जा तू रहा। आ हमरन के कवन, हमरे बियाहे दिने आइब, अपन बियाह उआह होइ जाए, फिर वापस चली आइब, हमरे नहीं रुकब। आ घरहू तो केहू चाही, तू चली जाबू, हुआँ महीना भर रहबू, तब बूढ़ा के तबीयत तो नहीं ठीक रहत है, घरहू भैंस गोरू देखे के रहत है, खाना पानी के करी? अब हमहू ललका चली आइब, हमरे दुइ जनी नहीं रुकब, तू रहा वहीं, 1 महीना रहा चाहे 4 महीना रहा। अब बड़की जीजी दखिनही सही तो कहा रही है, अब जल्दी चली आइबू तो नहीं ठीक रही, कवन जरूरी हुआँ महीना भर रहे का? आ जल्दी आइबू तो घरहू तो देखो देखे भाले के रहत बा। अब एक जनी घरे में बाझ रहा, एक जनी बहरे रहा, एक जनी खेते बारी देखे के रहत बा। आ तीनों जनी रहा जात है, मिलजुल के कई लिया जात है। आ तू जात ही 1 महीना बितैबू, बूढ़ो के तबीयत नहीं ठीक रहत है, दखिना खाना बनैया, भैंस गोरू देखब, आ खेत बारी में कुल बोवा चुआवा हो, के कुल के काटी, के बीनी बताओ ई, के टमाटर तूरी, के बोड़ा तूरी, के कुल काव करी? अकेले हमरे दुइ जनी काव कर लिया? देखत हो भैया बहिनी लोग, भतरा काटो लोग का, कवन मेर कहत ही, आ हम नाई रहत तो घर का काम ना होई। अब इनके दुइ जनी घर ना संभार पइहैं। ई नाई कि जाती है, इतना दिन के बाद अपने नैहरे जाती है ब्याहे में, तो जाए दी जा बड़की जीजी घूम आवे। इनके लोग का फाटेला कपार कि का ना, अब हमें सारा काम देखे के परी। अब देखो ललका दखिनहा, अब तोहरे दुइ जनी रहबू, सासू अम्मा के देखियो, खाना पानी बनायो, अब का नाम है, भैंस गोरू देखियो, खेते ना जायो, आ खेते भेज दियो झिनकू के बप्पा का, आ कल्लू के बप्पा का, ठीक बा? आ हम जाइत बा, 1 महीना बादे आई, चाहे बनी रिस रहा, चाहे रहा खुश। इतना दिन के बाद नैहरे जाइत बा, तब रह, अब की रही के आइब। जब जाइत है रहे के बदा नाई हुअत, आ दुइ दुइ जनी बाटी उहे तबो ना जाई हम, तबो हमरे बिना घर के काम परा रहत है। ठीक है बड़की जीजी, जा रिसही ना परो, जा हमरे लोग कौनो में समरबे करब। आ दोनों जनी देखब, लेकिन बियाह में आइब जरूर, चाहे एक्के रात खैती आई। हाँ बड़की जीजी, बियाह में तो हमहू का आवे परी, काहे कि तार भैया नेवतवा लेके आए रहे, कह रहे कि तू आयु, दखिनहा बच्ची, तब जाए तो परबे करी हम। आ बूढ़ा से कह देब कि एक रात कौनो मेर रहे, आ गौवा में की उनसे कह देब चटकीला से कि देख लीहैं रात बिरात, आओ फिर हम सुबेरे में और ललका जीजी चली आइब। ठीक है जीजी, जाओ ना, अब ज्यादा बात नहीं करे, ठीक बा, जाओ। ठीक बा ललका दखिनहा, जाओ, अम्मा से कह दियो कि का नाम है, हम जाइत बा। चल भैया, गड़िया बढ़ाओ, चालू कर। ठीक बा बड़की जीजी, ठीक बा, जाओ, हले अपन बैग पकड़ो बहिनी, जाओ। हम जाइत बा, अम्मा से कह दे, देखब भालब हमरे सब जब तक रहा।